कहाँ गई रे? कहाँ गई? निकल बाहर जल्दी, हरामजादी, निकल बाहरे। का? का करत है? हैं? हाँ। का रे, पूरा जौन हो मनई मेहरारू अपने अपने खेते में गेहूं काटत हैं, दावत हैं, और हम सरवा जौन हो गाड़ी बगल खट आए, दू दू तीन तीन खेत काट ही आए जौन हुए। हाँ। अब हाँ, हाँ, जिन कर। पहले ही बताओ, तैके करे पानी भेजे बदे न लेके, काहे पानी लेके नाहीं भेजे? हमार बहिनिया तहार खेतवा देखे बाटे, जौन चली जाए लेके। तोर बहिनिया ना देखे, तै देखे रहे कि नाहीं? तैके बियाहवा के हम रतिया के ना लियाए के रहे कि देखा हमार ऊंचवा वाला, खलवा वाला, नरवा वाला, काहे नाहीं भेजे? पानी बदे गरमान है ना, लेके आवत है, पी ले। गरमात नाहीं है, अबहीं लागब गिराइ के मारे। हे जीजा, वैसन जिन कहा हमरे दीदी के। वैसन कहत है, अबहीं आए हो पढ़ाई बदे ने, पढ़ाई जौन हो कई क्या हो, ये छुट्टी मनावे तू? हे। आज घर में गप्पा मारत है और कुछ नहीं। एक बात सुना, हमें जौन कहा कहा, हमरे बहिन के जिन कहा। अब आए, तोहरे बहिन का तोहू मारब, तोहरे बहिनों को मारब बहन। ढेर आती जिन करा, चली जाब यहीं गाड़ी बगले खटा, बनउबो किहे जाबो किहे काटे। आहो, जाबे नहीं रे? और का? जो, बोला, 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 चली जो, बोला। ऐसे चिल्लावा, चली जाबे करबे। जो, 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 जो। अब सुना, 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 हमार भाई बाप इतना दिए हैं कि आराम करी हम। इहाँ कारण से हम खटे बदे नाहीं आई है। और एक बात पहले सुन ले, हम पढ़ी लिखी है, समझा, तोहरी के नाहीं अनपढ़ गंवार नाहीं बाटी जाई हम खेते में खटी। आहो, पढ़ी लिखी है। और का? 10 में तीन बार फेल न भई होतिन जौन हो, पढ़ी लिखी है। कुल जानी तोहरे बारे में, कितना तू बुढ़उतरिया न हो, कितना पढ़ाई लिखाई करे हो। ठीक। और तू तो एकदम ही अनपढ़ बाटा, करीबा अक्षर भैंस बराबर बा तोहरे आगे, हाँ? अरे हम भले से अनपढ़ है, हम जौन हो शान से रही थे अनपढ़ है। नहीं, नहीं, जा, खटा। तोहरी की नाय उड़ित ना, 10 तक पढ़ के तीन बार फेल होई, जौन हो पढ़ी लिखी है, पढ़ी लिखी है। हम अनपढ़ से ही है। अरे तू जितना पढ़े है, वो हम जानत है खूब। हाँ, हमरा का चला आई रहा, ठीक है, का करबे दे आई रहा? हम नाहीं आए रहे। हाँ। तोहरे बाबू आए रहन, हम नाहीं आए रहे, ठीक है, तोहरे बाबू आए रहन। बना हथवा थाम ले के तोहर देखबा न करते। हाँ, आए रहन तोहरे बाबू, चार दइया हमार गोड़ धरेन, जौन चार दइया गोड़ धरेन, अब इतना देबो करे रहन बिना मांगे, जौन तू कही रही है। और ई बताओ रे, का? जवन तोहर बपवा देब, उहे खाबे? और का? हैं? राशन पतानी ना, राशन पताई ना दे हैं, चल तो ज्यादा कान करतन न, जा करा, हम कहाँ जाई करे? आप तो खेते में हम कटबे। जाई कानून से दुपहरिया में अपन चमड़ा करिए करी। अब तो घरे में बैठ खाली गप्पा मारत रहे ने। और का? अब तैके जौन हो पानी दाना ना, अब तैके चल के खेते में कटवाई भाई, चल काट। ना करबै, ना करबै। कैसे पूरा काम करवाई बाप? भैंसी गोबर उठवाई, भैंसी दूध दुहवाई, और भैंसी घरे तैके दिन भर रखब जौन हो गए। और सुन, अब तैसे पूरा दुपहरिया भर गेहूं कटवाई है। एक्का न करबे, जौन उखाड़े कोई उखाड़ लिए, कुछ न करबे। न करबे? न करब। न करबे? न करबे। न करबे, जाओ। चुप! अब भाई ताऊ मार तोड़ दिया के। अरे मम्मी, ओ, इनी मौरा मन मारी ना करा। ओहो, ये पढ़ी लिखी दिमाग है। पढ़ी लिखी दिमाग है, बिना मारे रोवे चालू कर दे। दिमाग बाटे बहिन घरे आई, बहिनी के सामने मारत। बहिनी के सामने तो काहे पानी नहीं भेजे? चुपाई जाओ, अब है तोहार घुघुर कुल हम उभार लेबै। बिना मारे जौन रोवत हऊ। चुप! अब एके मारब कहाँ गई भौजी? बिना मारे रोवत बड़ी। अरे माँ। अरे राजू, तू सब यार मूड खराब कर दे, पूरा गांव सुना दे, एकदम झगड़ा करत है तू सब। अरे मोरी। का गवन कराए के लिए तू बवाल फान दे है पूरा यार। का बात है भैया, का बात है? अरे राजू, बात का है, जौन हम खेते में खटत है, पानी भेजे कह रहे, जौन भेजे से ना अपने बहिनी से। अब कहत है जौन, कहत हम पढ़ी लिखी है, 10 तक पढ़ी है, हमार भाई इतना देब, हमार बाप इतना देबा। भौजी, तू जा घरे में। भौजी, तू जा, जा घरे में, जा। भौजी, भैया घरे में ना जाइए, हम अपने नैहरे। हाँ, जो, भाग, भाग, जो अपने नैहरे, जो, जो। अरे भैया, तू शांत रह ना। ठीक है, हमें मारत है। हे देखा, हे देखा, हम एके छुए तक ना मारे, एक तो तमाचा ना है। हमार भाई सामने बैठी बा, बिट्टी। हाँ, मारे जात रहे। अरे, तनी झूठ बोलनी मेहरारू बाई, बिना मारे एकदम, "अरे, अरे भैया, कमरा।" ए बाबू, ए, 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 पहले तू जा अंदर। भैया, हम समझाओ तू ना। अंदर जा, तू अंदर जा। भौजी, अंदर ना जाई, भौजी, अब सीधे नैहरे जाई, हम झूठ बोलत रहे। जो। पहले बताओ, हम झूठ बोलत रहे? और का, तैके मारे ना, तब तो ए, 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 मोबाइल चिल्लाई लागे। ए भाई, बताओ, एक सुबेरे से हम इतना काम किए हैं, झाड़ू, बर्तन, खाना, पीना, लड़का, बच्चा, कुल करे, ठीक ना? और आज के हमरे नींद आइ गई, हमारे खिलाड़े के बहिन आई बाटे, नींद आइ गई, दोनों मिली जाए सोइ गए, तो ये आके गरियइहैं, चिल्लइहैं। ए भौजी, भौजी, सुने हमार बात सुने। का? तू हमें देवर मानत हो कि नहीं? हाँ, मानी थे तो। मानत हो तो चली जा अंदर, हमने भैया समझावत है, तू जा अंदर। जा अंदर, तू जा। जा। हाँ, जा अंदर, जा। जा। सहूर से समझाइ दिया, हाँ, नहीं तो बोलबे? हाँ, जा तू अंदर। अरे, तू पहले अंदर जा, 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 तू पहले जा। जा, अंदर तू जा, तू का पी। जाना भैया, मेहरारू ज्यादा जिन लगा करा, मेहरारू बहुत खतराइल होती। हाँ। ए भैया, हुआँ चला राजू, बतावत है, चला। हाँ भैया, यार, आओ भैया, भैया, बैठा रहो। चला भैया। तू फालतू झगड़ा हल्ला करत रहा। अरे यार, दिमाग खराब हो गया सर। दिमाग खराब हो जात है, सुना, ई जवन जमाना चलत हो ना, बहुत खराब जमाना चलत है। हाँ भैया, सही कहा भैया। अगर एम्मे तू भौजी गेहूं काटे भेजत है, करिया हो यही नहीं। भाग सारे, भाग, भाग, भोसड़ी वाले। सरवा एकदम सारे। पागल वागल है का? का में समझौता समझ में आवत रे? सुना, अगर तू भेजत है गेहूं काटे, तो चार मेहरारू सामने जइहें कटिहें, तो कौनो का चढ़इहें बढ़इहें, कौनो का चढ़इहें बढ़इहें। और भौजी थइन पढ़ी लिखी, चढ़ बढ़ जइहें जल्दी से। सही कहा भैया। नाते उन्हें गेहूं काटे जिन भेजा। हाँ। अबहीं नई नई आहन गौने अथुआ से। बिगड़ जइहें। हाँ, बिगड़ जइहें। अरे भैया, हमने कहा ना, हमने अरे, गेहूं कटवाई कितना है राजू तोरे गेहूं? कितना है? भैया, बात चला, हमने कटवा दी राजू के, चला। हाँ, ई तो हम सोचबे नहीं करे रहे। और का? चला, बतावे चाहे ना, कितना है? काम रहा है। चला। चला, अच्छा, कटवाए दे जे, हम तोरो से कटवाए देब ना। हाँ, हाँ, चला, चला, चला। भैया के बाप, चला। तू झूठे टेंशन लेत रहा, चला। चला।